बेटा, तुम्हारे मम्मी पापा हैं कोई? मम्मी यही और दादा है। अरे बुलाओ जरा, अपने मम्मी को बुलाओ, चाहे दादा को बुलाओ। मम्मी, एक जने आई है, तोका बुलावत है। का हुआ? एक तो कौनो काम करे गई तो और एक जने बुलावत रहा। का कही? का हुआ साहब? अरे, हम जल निगम की तरफ से आए हैं, भारतीय जल निगम की तरफ से। तो तुम्हारे यहाँ जो है टोटी लगी है, पानी आता है कि नहीं आता है? साहब, हमका ना पता, पर बुढ़ऊ पता होए, हम ना जानी। नहीं पता है आपके यहाँ पानी आता है कि नहीं? टोटी पूरे गांव में लग गया है, आपको नहीं पता है? साहब, आप रुको, आप रुको, उन्हें बुढ़ऊ बुला के ले आवत ही और उन्हें बताइए कहाँ टोटी लागल बा, कहाँ ना लागल बा। आप रुको, हम बुला के लावत ही। सब दिन होत न एक समाना रे, सब दिन होत न एक समाना। एक दिन राजा हरिश्चंद्र के कंचन भरा खजाना जी, कंचन भरा खजाना। एक दिन राजा हरिश्चंद्र के कंचन भरा खजाना जी, कंचन भरा खजाना। एक दिन भरे डोम घर पानी, मरघट पे सुनसान रे, सब दिन होत न एक समाना। सब दिन होत न एक समाना रे, सब दिन होत न एक समाना। दादी, तू हियाँ बैठे, कान के मनई आवे कि तोका बोला, पूछत बा, का जानी का ओका पूछत बा, बोलावत बा तोका। के मनई यार, ससुर कह के आई यार, कुछ कट रहा तो। का जानी का पूछत बा हमसे, चला तू बतावा जौन बतावे के। ए, का बा पूछत, चल देखी तो कवन आया आई बे, चल देखी कवन आया, बोलावत बा। के है भैया? अरे साहब, अरे दादाजी, हम भारतीय जल निगम की तरफ से आ रहे हैं, इनसे पूछ रहे हैं, इसके बारे में इनको कुछ पता ही नहीं है। इनको कुछ नहीं पता साहब, ये ज्यादातर घर मराठी है। मराठी हैं? क्या बोल रहे हैं दादाजी, समझ में नहीं आ रहा है। अरे साहेब, बुढ़ापा मनई है, इनका साहेब मतलब ई है, हम ज्यादातर घरे में रहते हैं। अरे तो साहब, वही तो हम भी कह रहे हैं साहब, इसको कुछ नहीं पता है, हमसे पूछिए, हम बताएंगे। तो ज्यादातर घर मराठी है साहब। अच्छा, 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 बुढ़े साले जबान गड़बड़ है। चलो, 500 रुपया निकालो, कल से पानी आने लगेगा। फंस गया, तो दलाल सारे लोग ना घूमता।